मेरे हाथों में नौ नौ चूड़ियाँ हैं, मेरे हाथों में नौ नौ चूड़ियाँ हैं, थोड़ा ठहरो सजन मजबूरियाँ हैं। मेरे हाथों में नौ नौ चूड़ियाँ हैं, मेरे हाथों में नौ नौ चूड़ियाँ हैं, थोड़ा ठहरो सजन मजबूरियाँ हैं। अरे मोरी मइया, एक घंटा दिन चढ़ि गा, अब बड़की जीजी अबहीं ले सौती नहीं है। जरै जाए, अब्बे हम एतना जून ले सोई जाई, त हमार बुढ़िया हमरे जीव के आफत कइ दिए, आफत। देखा बड़की जिज्जी केतना मजे से सोवती हैं, इनका त बूढ़ा बुढ़ऊ केहू कौनो चिंता ही नाई न। राम धे यनही सबसे भले हइये हैं। से बहिनी एनहू के बूढ़ा कमी नाई हैं। पर जो कहूँ देख लेइहैं ना कि अबहीं ले सोवती हैं मोटका जिज्जी, त मरिहैं छान ही बवंडल एक कइ देइहैं एक। ला बहिनी गोहराई दी, नहीं त नासे के चार बात पइहैं। जिज्जी, अरे ए जिज्जी। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, ए जिज्जी उठा, पहर भई दिन निखरा बाय। देखतिया हमरे सब चूल्ही चौका कुल कइ लिहन, आधा खाबो बनि गवा। तो खाबो अब नाय बनावे के बा जिज्जी। जिज्जी, ए जिज्जी, जरै जाए, इनके तो पखना पानी नाय परत बाय। भागा बहिनी, केकरे एतना फुर्सत बा कि इनका खड़ा होइके जगाए। जाई आपन कारबार देखी है नहीं तो। सोई लिया मटका, सोई लिया। अब्बे जब बूढ़ा आई गई तोहार ना, त मरिहैं तोहार सवाई निखारी लेइहैं। जाई बहिनी, नहीं तब देर होइ जाए त हमार बूढ़ा त हमरे जीव का लाग जइहैं। हाँ बहिनी, मुरई के साग खवासी हैं बूढ़ा। भाई उखाड़ के लइके जात है, जाई धोए धाए के बनाई दी। यही झुलनी के छैया बलम दुपहरिया बिताई लिया हो। अरे यही झुलनी के छैया बलम दुपहरिया बिताई लिया हो। अरे मोरी मइया, ई दसा देखा बड़की जिज्जी के। देखतिया हा बहिनी, पहर भर दिन चढ़ि गवा बा, आ ये घर्राटा लेती हैं बहिनी। हमरे घरे गोबर पानी घास भूसा कुल होइ गवा। बड़की जिज्जी तबहीं मजे से सौती नहीं है। तब्बे तो कही आज बड़की जिज्जी के भैंसिया काहे नाय बांधी बाय। जरै जाए, हमरे ही नरक बाय। अरे बुढ़िया बुढ़वे तो मारत ही आफत कइ दिया थिन, अगर सबेरे नाय उठित तो। अजनी जिज्जी जानिन नाय पाइन कि भिनसार होइ गवा बाय। अब बहिनी गोहराई दी उठी जाए, कहूँ इनके बूढ़ा आई गई ना, तो इनके सवाई निखारी लेइहैं निखारी। जिज्जी, ए जिज्जी, बड़की जिज्जी। जरै जाए, इनके तो जैसे कौनो असरै नाय परत बाय। से घोड़ा बेच के सोवती हैं। ऐ हुए बहिनी, इतना गोहराए के बादो जब नाय उठती हैं, के इनके पाछे लागे? महू जाई आपन कारबार देखी, हाँ नाही तो। ऐ जरै जाए, इनके बुढ़ियो को कौनो खोज खबरी नाय ना। मार परी सोवती हैं। ओ देखा, ये कई मोटकी के, तो हियाँ परी सोवती बाय। ए जा मोटका, तोहार सवाई हम निखारी थी। नका मोटका कभी नौखा से हम हियरत हई बहिनी, कि आखिर मोटकी कहाँ गए? हम तो कही कि जान बोड़ा तूरे गए हुए, बनवरिया कहे हुए मंडी लइ जाए का। ए मोटका, हियाँ मजे से सोवती हैं। रुकि जा तू, रुकि जा। हमारी माई हो, भिनसार है गा कहाँ जाना? अही नाही मोटका, अबहीं कहाँ भिनसार भवा? तब नींद और मार लिया। अरे मोरी मैया, ई तो जैसे हमार बूढ़ा बोलती हैं। अरे अम्मा तू? मोटका 12 बजवा उठबू? बकै भवा भिनसार हुए, अबहीं ले तू सौती नहीं है? हाँ, तो फुरे भिनसार होइगा। ए अम्मा, 4 बजे एक दाईं उठी रहन है, के देखेन तो बहुत जोर अंधियार रहा। हम कहन लावा 10-5 मिनट और सोई जाई तीन ची भय। अम्मा जैसे वाला रहन तैसे बाहुनी की ओंघाई लागी, और हमें पता ही नाहीं चली कब भिनसार होइगा। तका, तू तो परी सोवती यहाँ, ऐसी चारा दिहु न पानी दिहु, भैंस तुराई के भाग गए। तो बनवरिया के खाब पानी बनाई के दिहु, वह चला गवा वैसे कामे पे। बनवरिया के दादा बिना चाह पानी के चला गए टिबुली पे। का करी, बर्तनो कुर्तन त नाय मांजे धोए रहे हो मटका कि दुइ कुल्ला चहिये बनाई के दई दी। अरे कौनो परी परवाह रहत है मटका, इहा तू सुधरबू मटका। अब देखा, गाँव के मेहरारून 4 बजे उठी जाथिन, सबके घर के पतोह है। उनका कुल टहल कइ लियती हैं, खेतवा में हब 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 कइ आवती हैं। देखा, महा बढ़नी कुल मिला काटी लावती हैं, बढ़नी काटी काटी धई लियती हैं। हमरे घरे जब कहा एक्को मूठा बढ़नी अबहीं आए हुए। पिछली सलिया तो वैसे कुली बही गा रहा मटका खरपतवार, न एक्को बढ़नी मिली ही, न एक्को कुछ मिला है। अब की भाबा मटका, तो अब क्यों तोहरे कौनो परवाह नाई ना कि लाई काटी बीन के धैली। कुल मिला काटी काटी धैले है, तू यहीं बैठी रहू घर मा, सोई परी। जायो वनके खिया मांगियो, कहियो जायो वनके खिया मांगियो। पहली दीदी खिया मांगे जायो। बैठी का है मटका? क्या जा, झटपट मांजा सैता, खाना पीना बनाई के, जाके बढ़नी काट के लइके आवा आज। एक बढ़नी घर मा नाई ना कि महार दुआर बहारी लिए। अच्छा ठीक बा अम्मा, जात हई। तू चिंता ना करा अम्मा, हमें तनी बढ़नी काटी लाउब ना कि 10-15 साल ले वराबे न करे। हाँ? मटकाओ, रोज के रोज कुल मेहररुए काटत यहाँ गौवा भर के, एक्को बचे तब्बे तो पौबू मटकाओ। पहिले तू चारे छह महीना की ताई काटी बटोरी लिया, तब 10-15 साल तो बड़ी दूरी बाय। काली गए रहन मटकाओ नदिया के तीरे, कुली काटी लिहे यहाँ, एक बढ़नी नाई ना नदिया के तीरे। डड़ाइयो पे गए रहन, डड़ाइयो पे कुली काटी लिहे यहाँ, एक बढ़नी नाई ना बची। हाँ हो, बढ़नी झिलिया खलावा भई रही, महू एक्को नाई बची बाय। कहाँ से तू लौबू काटी के मटका? अरे अम्मा, तू चिंता ना करा, वही अपने खेतवा के लगा बहुत जोरी बढ़नी बाय, हमरा खाए हई। अपने खेते के लगे बा अम्मा, तो केहू डर के मारा कटबो न करे। तो हम एकरे मारा नाय काटत रहन कि कच्ची काट लियब तो टूट जात है बढ़निया जल्दी, पाक जात तिनची तो काटित। रे अम्मा, ज्यादा नाय तो कम से कम 10-20 बोझ तो निकरबे करे हुआ बढ़नी। अच्छा तो ठीक बा मटका, हाली हाली बनाए खाई लिया और जा फट से बढ़नी काटी लावा, नहीं तो पौबू ना एक्को। से अम्मा जात है, तुरंत बनाउब खाब, तुरंत जाब। रे जिज्जी, बड़ी नीक बयारी बहती ब्याय। अरे दखिनाही, केतनी नीक बयारी बहती बा बगियावा मा। आज मौसम बड़ा बेईमान है, बड़ा बेईमान है आज मौसम। आज मौसम बड़ा बेईमान है, बड़ा बेईमान है आज मौसम। आने वाला कोई जैसे तूफान है, कोई तूफान है आज मौसम। आने वाला कोई जैसे तूफान है, कोई तूफान है आज मौसम। ए बहिनी, चला काटी लाई हाली हाली बढ़निया, है तो वैसे हमें देरी होई गई बाटे, बुढ़िया और चिल्लाए हमका। अरे जिज्जी, भिनसरवा तो जौन घर्राटा मार के सोवती रही, अब यह जुनिया डराती है बूढ़ा का। का बताई ललकी, वह आंचल कार्टून कॉमेडिया देखती रहन। जरे जाए बहिनी, देखत देखत कब 1 बज गए, हमें पता ही नाई चली। नहीं ना कहा मोबाइलिए धराई का। अच्छा, वही के मारा सोत रहू जिज्जी दुपहरिया ले? हाँ रे दखिनाही, वही के मारा तो। जिज्जी काव कही, हमहू इहे आंचल कार्टून कॉमेडिया कहियो कहियो देखत रहि जाई थी 12-1 बजे ले। अरे हिया बड़की जिज्जी। काव भरे ललकी? ए जिज्जी हो, वहरिया देखा, वहरिया। अही रे मरी मैया, ई तो चटकिलिया हुए रे। अरे जिज्जी देखत यहाँ, एक बोझ हचक के बढ़नी काटे यहाँ। अरे ललकी दखिनाही, ई अहरिया से कहाँ आवत बा बढ़नी काट के लइके? हाँ जिज्जी, इहे तो हमहू सोचत हई, ई तोहरे खेतवा के वरिया से कहाँ आवत यहाँ? चला थई देखब। अगर हमार बढ़नी काटे होइहैं चटकिलियो, तो फिर भलमनसी बिगड़िन जाए। जरा जाए, ई मटकी तो एकदम समनवे हमरे आइ गए। मुँह जान ही ना जाए कि हम यही के हमक बढ़निया काटे हई। हाँ? ओए, केतनो पूछिहैं मटका, लेकिन तो हम बताउब ना कि यही के हमक काटे हई। हाँ, तो कैसे जानी नहीं पइहैं। ज्यादा बोलिहैं तो झगड़व कइ लेब, हाँ। उठाए उठाए पटकब मटका का, तुरंत तुरंत जाए इनके पचक। हाँ? Oh, no, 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 no. तो चला भाई बहनी, फिर मिला जाए अगले वीडियो में। Tata, bye bye.